हमहीं के खाना नसीब भवा है। चली तनी खाई ले, बहुत जोर भूख लाग बाटे। भूख तो लाग बा बहिनी, बात अलग बाटे, लेकिन एतना मेर मेर के आज पकवान बने ही, देख के हमरे मुँह में पानी आवत बाटे। जब बनावत रहे तबे बहिनी मार लालच लगत रहा, इहे उठाए उठाए खाए जाई। अरे बाप रे, छप्पन भोग रखा बा, हमसे बर्दाश्त ना होत भैया बहिनी बाबू लोग, आप लोग से बाद में बात करबे, पहले हम खाई लेई। ए मोरे मैया रे दादा, आज इतना पकवान मिला बा। भगवान करे ऐसे ही रोज हमरे यहाँ मेहमान आवा करे, ऐसे ही बूढ़ा कहाँ छप्पन भोग बना पतोहिया। हाँ, ई बहाने हमरो लहे, बूढ़ा कहाँ खाबे करत हिन, रच के वो खाबे करत हिन दू रोटी, और हमरे कुल लही बाजार बाटे, छप्पन भोग, पनीर, पुलाव, छोला भटूरा, पनीर टिक्का, समोसा। अरे मोरे मैया रे मैया, आज तो हमार लही बाजार बाटे। अब बताए बहिनी, कुल खनवा आज टेस्टी बना बाटे। मन आज एकदम तृप्त होइ गए बारहो प्रकार के व्यंजन खाए के। अरे बाप रे। लेकिन बहिनी, इतना कुल खनवा बचा बा है, कुल नाश्तवा बचा बा है, आखिर खराब होए। हाँ, खाई लेई। इतना हम बारहो प्रकार के व्यंजन खाई लेई बहिनी, जब तक एक कटोरा हम खीर नाई पी, तब तक हमार एकदम मन संतुष्ट नहीं होते। चली अब पी लेई खीर, तब टहल करी। आह, आनंद ही आनंद। वाह, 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 वाह। अतिथि देवो भव। ऐसे भगवान करे रोज हमरे यहाँ एक ठे दू ठे मेहमान भेजा करें। हाँ, रच के मेहनत लागत बनावे में तो का हुआ, लेकिन खाए में बड़ा आनंद आवत है। पेट एकदम तृप्त हो जात है खाए के। आहा। अरे मोरे माई रे, ई कैसन लागत बहिनी, जैसे हमरे, अरे, अरे, अरे बाप रे, खिरिया पीते मानते जैसे गैस बन गए बहिनी। आहाहाहा, गैसिया निकल गए, रची पेटवा में आराम मिल गए। ई का करी बहिनी, राते बूढ़ा कहे न कि तोहरे नंदोई आवत है, से बढ़ाई पकवान बनाई दू मेर मेर के। तो भिनौके 5 बजे से उठी रहे बहिनी, कुल मार बेरहो प्रकार के व्यंजन बनाए हैं, तब वहीं रच के खाए, खाली पेट दिन भर रहे, तो गैस बन गवा। अरे मोरे मैया रे दादा, ई कैसन हमरे पेटवा में गुड़गुड़ हुक्का होत बाटे? ऐसा लागत है जैसे निपटान होए। अरे दादा, अरे मैया रे मैया, भागी रे जल्दी यहाँ से। चली बहिनी जल्दी, खेतारी चली निपट ले, नहीं तो ई धोतिये में हो जाए। जितना खाए ना है उतना कुल निकल जाए हमार। अरे बापा, ओए, ओए, मैया रे मैया, अरे माई रे, गैसिया निकला था। पतोहिया, पतोहिया रे, ए, कहाँ मर गया रे मोटकी? ए मोटकनी, ए तनी एक गिलास पानी लिया रे। हाँ बहिनी, ई मोटकी हमार जवन बहाई ना, बिन मांगे दाना पानी देवैया नाई बहाए, होश नाई रहते कि बूढ़ा खाए हैं, पिए हैं कि नाई। खाली आपन चार थरिया खाए के छुदरा भर लेई। बहिनी, उनका टंका फूल बा त बूढ़ा ऊपर पड़ जाए, खाए चाहे मत खाए। खाए के खटिया पे टंगरा फैलाए के पसरी हुई। मोटकनी, ए पानी दे दे रे एक गिलास, मर जावे तब लियो बे का पनिया। मोटकी। ए सासू अम्मा, अरे सासू अम्मा, बे हमसे पानी दाना मत मांगा कुछ। हाँ, हम न दे पाओ, हम न दे पाओ सासू अम्मा। कैसन भागत है रे मोटकी, कैसन दौड़त है? का होई बा? सासू अम्मा, हमें बहुत जोर निपटान लाग बाटे। हम निपट के आवत है खेतारी से, तब तोहे दे थे पानी दाना। हाँ, रुक जा। अरे मोटकनी गदैया, ई हग देहे दुआर मारे। छी, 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 अरे मोरे मैया रे मैया, एकरे गणियरे में बरेक नाई बाटे। मारा तो कुल दुआर में हगत के चली जात रे मोटकी गदैया। का खाए रही रे मोटकी भैंसिया, मार एकदम गन्हात बस्सात बाटे, नेकुर नाई दे जाता है। जब एकरे पेटे में नहीं हजम होते, तो का करे इतना भरी लेते चार थरिया, छेड़त कई चली गई हैं देश का माई। हम जात है मोटकना, लेकिन कोनो सहूर बुद्धि नहीं बे एक पैसा के। खाए पिए पे तो जैसे कंट्रोल ही नाई बा है, ब्रेक नहीं लगाई पावत हन। जब मुँहे में नाई ब्रेक बा त पिछवाड़े में कैसे ब्रेक रहे? ए, छी रे मोरे मैया रे मैया, मछरी उछरी खाए रही का रे, इतना बस्सात बाटे। हग नैया कहीं की, मारा तो दुआरा मुहारा हग ही मारत है, कंट्रोल ही नाई बा है। छी, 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 का जानी कहाँ से हमरे कंठे लग गई मोटकी भैंसिया। का बताई बहिनी, हमसे तो नेकुर नाई दे जात बाटे। कौने ओरी जाई, कहाँ जाई, हमरे समझ में नाई आवत है। दुआरो मुहारो हगी मारत है, अरे खेतारी में भाग जाए। अरे का जरूरत बा एतना नटाई लखाए के, हैं? रची ब्रेक लगाई ले। और चार थरिया सकस लेही, त पिछवाड़ा से फेंकई लगी। देश के माई घर दुआर एकदम मारे छीछा लेदर कइ दे हैं, नान के गदेला होइ गए हैं। या, छी, छी, छी। भतरा काटी कुली हगी मारे बा त खेतारी में का गई हगई। एकदम जिंदगिया रोक कइ दे बा। आवे मोटकना त बताई थो नहीं। एकरे मुँहे में ब्रेक बा ना, एकरे गणियरे में ब्रेक बाटे। कुल छेड़ी नाई बा दुआरे भर। छी, या। दूसरे दिन। ए, चली बहिनी, खेते के डाँड़े घूमी आई। कइयो दिन होइ गए खेते के डाँड़े गए, देखी धान उन पका कि नाई। पकि गए होई त कटवाही उटवाही चालू करवाई देई। इम कुल तीज त्योहार आवत है, फिर वहीं फसवाही होइ जाए। अरे मोरे मैया रे दादा, अरे मैया रे मैया, गिर गया रे कपरवा हमार फूट गवा, करिया टूट के भूसी होइ गवा। ई मोटकनी भतार काटी के चलते एक दिन हम मर जाबे मारी। अरे माई रे, कुल दुआरवा हग के छीछा लेधर मचाई देहे बा। हम अखियो नाई देखे गिर गए। ए, अरे मोरे मैया रे मैया, बसात बाटे। ई मोटकी भैंसिया खातिर अब घर में रहब मुश्किल होइ गवा हमार। आज आवे भतार काटो, उनके आज छोड़ब ना। अरे मैया, अरे मैया, बहुत पिरात बा रे दादा। करिहइयाँ हमार टूट के भूसी होइ गवा। ऊपर से बरसात बा है, सड़ल मछरी उछरी खाए का रे भतार काटी। बुढ़ान जात बाटे, लेकिन सहूर नाय होत बा। अरे एक दिन, एक दिन होइ गए तो चल गवा, लेकिन रोज रोज हगी मारत दुआरे मुहारे। अरे दादा रे दादा, बर्दाश्त से बहरे होइ गवा। चाहे जवन होइ जाए, मोटकी हगनैया के निकाल के रहब अपने घरे में से, हगोड़ी कतौ के। अरे मैया रे। अरे मोरे मैया रे, भतार काटी कुल हगी मारे बा दुआर मा, छी, छी, छी। हम ओहे में गिर पड़े रे। अब तो हमें गंगा नहाए के पड़े रे मैया रे मैया। छी, पूरे शरीर से हमरे बदबू आवे लगा। आज ई मोटकनी के छोड़ब ना, भतार काटी मारे एकदम हग के छीछालेदर कई देहे बाटे। न ओकरे मुँहे में बरे के बाटे, न गड़ियरे में बरे के बाटे। जिनकी नरक मचाई देहे बाहे। रे ददई, रे ददई, आज ओके हम घरे से निकाल के रहब, बताई देते। सांस लेब दुश्वार होई गवा बाटे। अरे मोरे मैया रे दादा, फिर से करिहइयाँ हमार टूट के भूसी होई गए। ई मोटकी भतार काटी पूरा प्लान कई के रखे बाटे, हमके मुआए के छोड़े। जहाँ देखा तहाँ उहीं हगे बा रे ददई। अरे सासू अम्मा, कैसे निचवा गिरी हो? का होई गया? अरे मोटकना भैंसियू गदइयू, जहाँ देखा तहाँ उहीं हग के छीछालेदर करे बाटू। मारू हमार करिया तोड़ के दई दू गदइयू। आज फैसला होई के रहे मोटकी भैंसिया, या तो तहीं रहबे या घरे में, या तो हमहीं रहबे। जिंदगी एकदम नरक कई दे बा रे मैया रे मैया। करिया टूट के भूसी होई गया। छी, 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 इतना बदबू आवत बाटे रे ददई। सासू अम्मा, का होई गया? ऐसे काहे कहत हो? करम जली नास पीटी हगनैया, हमरे घरे में से निकल जो, बताई देत है, अब घर में दोबारा हमरे आए मत। भतार काटो जहाँ देखा तहाँ हगत है, कुकुर बिलार होई गई हैं इन्हें, बुढ़ान चली जात हैं इन्हें, मैं गदेला लागे बाटिन, हमें मारे तुली बाहिन, जहाँ जहाँ देखा उहीं चोतियाए बाटिन, हम गिर जात है छटक के उहीं में। मनई खेते खेतारी जात है निपटई, ये देश के माई घरे दुआरे कुल हगी मारत है, एकदम शौचालय बनाई दे हैं, शौचालय। कुलच्छनी कतौ के, का जानी कौन घड़ी हमरे घरे में पतोह बन के आई रही। हगनैया, ना मुँहे में बरेक बा, ना गड़ियरे में बरेक बा है। निकल जा हमरे घरे में से, आँखी कोटे हो जाए, हट के चली जाए यहाँ से, भाग। अरे सासू अम्मा, ऐसे काहे कहत हो? हम कहाँ जावे, हमें घरे से निकाल देबू त? हम कौने जगह जावे अम्मा? ऐसे मत करा, हमें मत निकाला घरे से। सासू अम्मा, हम जानबूझ के नहीं करे हैं, वो प्रेशर आए रहा, हमसे कंट्रोल नहीं भवा, हाथे से दबाए रहे तबो निकल गवा। सासू अम्मा, हमके माफ कर दे, दोबारा ऐसन गलती नहीं होए। अब जब लगे तो हम पहले भाग जावा करब खेते में निपटे। ए सासू अम्मा, अब हमारे अम्मा कौन गलती बाटे जब अपने आप निकल जात बाटे? हम दौड़त दौड़त तो जात ही, लेकिन पहुँच नहीं पाई खेते में, तब यही घरे दुआरे हो जाता है। ए हगनैया, मोटकना भतार काटो, जब आगे मुँहे में ना ब्रेक लगाबू, तो पिछवारे कैसे तोहरे ब्रेक लगे? लेकिन सासू अम्मा, ऐसन मत करा हमरे साथे, ऐसन मत करा, हमें घरे से मत निकाला। न कही तो कैसन कही मोटकना, हैं? दोबारा हमरे नजर से दिखाऊ मत और हमरे घरे में घुसे कोशिश मत कियो ना, गोजी लेके टंगरी तोहार तोड़ देबे, बताई देते, आँखी कोटे हो जाओ, जहाँ मन तहाँ जाओ, छिन्न हो जा। ना, हाँ, मोटकना नहीं ते। छी, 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 मारस भतरा काटी पूरा एकदम दिन खराब कर दे, दिमाग खराब हो गवा। मार हग के छीछालेदर कर दे दुआरे मुहारे, कतौ उठे बैठे लाए नहीं रह गवा। छी, हम चल के पहले नहाई बहिनी, एकदम दिमाग खराब कर दे हमें मोटकनी। अरे मोरे मैया रे दादा, अब हम का करी, कहाँ जाई? एमे हमार कौन गलती बाटे? अब हमसे बर्दाश्त नाहीं होते, ई दुआरे मुहारे हो जाते तो का करी? अरे मोरे मैया रे, कहाँ जाबे? सासू अम्मा हमके घरे से निकाल दे। हमसे भूख बर्दाश्त नाहीं होते बहिनी, अब ई होते खाए जाए, खाए जाए, ना जानी कितना बड़ा हमार पेट दे देन भगवान, पेट हो भसाई है। जितना कुल खाई थे ब्रेक बटबे नहीं किया, मार छेड़े चली जाई थे हम। मैं सासू अम्मा कोनो गलती नाहीं बाटे, लेकिन हम कहाँ जाई, किधर जाई? अरे मोरे भैया रे दादा, बूढ़ा हमरे घरे से निकाल दीन, अब हम कहाँ जाई, कानो ओरी के नाई बे। अब तो हम चारों ओर गंधाई जाबे कि हम हगी मारी थे घरे दुआरे। हमार जिए कोनो अधिकार नाई बाटे, हम अपन जान दे देबे, हम ना जियो। ई नदी में कूद के चलते अपन जान दे देबे। हमार ये दुनिया में केहू नाई बाटे। एक मनसेधू बाटन, वो अपने महतारी कहा सुनत है, हमार सुनबे नाई करते। और हमार नैहर, हमार भौजाई जब से आए बाटे बहिनी, हमार नैहर नैहर नाई रह गवा बाटे। महतारी रहती तो नैहर रहत है, महतारी नाई रहती तो नैहर नाई रहते। अब हमार केहू नाई बाटे ये दुनिया में बहिनी। अब हमार मरबे ठीक रहे। बूढ़ा कहती ना बुढ़ान जाती, लेकिन कोनो ढंग से और नाई बा हमरे। का करी, हमरे ब्रेक नाई लागत, हमसे बिना खाए नाई रह जाते। हम कंट्रोल करी थे कि ना निकले, ना निकले, लेकिन हो ही जात है। खेतारी नाई पहुँच पाई तबे घरे दुआरे छीछालेदर हो ही जात है बहिनी। ना हमरे मुँहे में ब्रेक लगत, ना हमरे गाड़ी में ब्रेक लगत, हम कौने ओरी जाई ददाई। चलत है हम ई नदी में अपन कूद के जान दे देबे। सासू अम्मा कहेन घरे लौट के मत आए, ना हम टंगरी तोड़ देबे। हमरे आँखी को सामने मत दिखाए। कौने अधिकार से हम जाई वहाँ घरे में? अब हमार मरबे ठीक बाटे। हे गंगा मैया, जीजी। तू के हो बहिनी? कैसे हमें जानत हो? हाँ? के हो? काहे हमें रोकत हो मरे से? ए बड़की जीजी, का बात हो? काहे तू ये जल में कूद के अपन जान दे चाहत हो? का दिक्कत परेशानी, का समस्या बा है? काहे ऐसन कदम उठावत हो? ए बहिनी, तू तो हमें जानत हो, लेकिन हम तोहे नाहीं जानित। हमार बहुत बड़ी समस्या बाटे, हम बहुत दुविधा में बाटे। हम ना जिए चाहित, ये दुनिया में ना रहे चाहित। हमके मत रोका, हमके मर जाए दा, हमार मरब ठीक बाटे बहिनी। अरे बड़की जीजी, ऐसन कौन समस्या, कौन दुविधा बा कि जौने के हल न होए, हैं? मरे से कोनो जीवन के हल नहीं होते। अरे मनुष्य के जीवन एक बार मिला बा है, ओके हंसी खुशी दुख सुख के साथ मिल बांट के अच्छे से काटा। का दुविधा, का परेशानी तो है, हमें बतावा, हम दुख तोहार दूर करब। तू हमार कैसे दुख दूर करबू बहिनी? आय, तू के हऊ? और ई कैसा आधा मछली के शरीर बा, आधा इंसान का? तू के हऊ बहिनी? काहे तू हमार दुख दूर करबू? तू के हऊ हमार? हमारे आपन लोग तो हमें धिक्कारत बाटे, घरे से निकाल देहन, तो तू हमार का कइ सकत हू बहिनी? ए बड़की जीजी, हम जलपरी है, जौन चाहबू तौन हम इच्छा पूरी करब तोहार। का दिक्कत परेशानी बा, हम सारी समस्या दूर कर देबे। बड़की जीजी, ऐसे उदास ना हुआ, अपन समस्या हमें बतावा। काहे अपन जान दे चाहत हो ये तरीके, हैं? पता हो बड़की जीजी, हम तोहार वीडियो रोज देखी थे, बहुत अच्छा वीडियो बनावत हो। तोरे चैनल के नाम बनवारी काका टीवी हो ना बड़की जीजी? हाँ, हाँ, हमरे चैनल के नाम बनवारी काका टीवी हो। हम रोज वीडियो बनाए के डाली थे, एक दिक्कत नाहीं बाटे, लेकिन एक बहुत बड़ी दुविधा, बहुत समस्या बाटे, जौने वजह से हमार सासू अम्मा हमें घरे से निकाल देहे हैं, यही के नाते हम मरे जात है। ऐसा कौन बड़ी समस्या है, का बात हो, बता बड़की जीजी। अरे बहिनी, हम बहुत खाना पीना खाई थे, हमसे बर्दाश्त नाहीं होते, दिन भर गुबुर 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 बोकड़ी के नइया हमार मुँह चलत रहा था। ना मुँहे में हमरे ब्रेक बा ना हमरे गाड़ी में, जहाँ चाही थे तहाँ दुआरे मुहारे हागी मारी थे। खेते में भागी थे, खेतारी में नाहीं पहुँच पाई, तबे दुआरे मुहारे हगे, तबे दुआरे मुहारे निकली जाते, ब्रेक नाहीं बाटे। हमरे सासू अम्मा बहुत हमके डांटा थिन, कई कई दैया वो गिर परी ना, कहा थिन, न मुँहे में ब्रेक बा, ना गाड़ी में ब्रेक बा, बुढ़ान जात हिन, सहूर नाहीं बाटे। अब हम का करी बहिनी, हमसे बर्दाश्त नाहीं होते, निकल जाते। हम बहुत कोशिश करी थे कि ना होए, भाग जाए जल्दी से खेतारी में। अब अम्मा हमार कौन गलती बा बहिनी, हम बहुत कोशिश करी थे रोके के, नाहीं रुकते। जे हमार सासू अम्मा गिर गईन दुई दैया उही में छटक के, हमके घरे से निकाल दीन, कहिन बहुत नरक फैलाई देब, गंदगी कर देता, दुआरे मुहारे हग देता। नान के गदेलो से बेहतर बा, हमके निकाल दीन, कहिन आँखी कोटे हो जाए, हमरे घरे दुबारा लौट के मत आने, मारब, हाथ गोड़ टूट जाए। अब कहाँ जाई बहिनी, हमार तो कुछो नाहीं रह गया कतौ। माई मर गया, नैहर खत्म हो गया, सास हमें घरे से निकाल दिए, हमार ससुराल खत्म हो गया, हमार कतौ घर दुआर नाहीं बा। हमके मर जाए दे बहिनी, मर जाए दे, हम कहाँ जाबे? तो बड़की जीजी, एमे रोए वाली कौन बात बाटे? हम है ना, हम तोहार फैन फॉलोअर है, हम तोहार वीडियो रोज देखी थे, और हम जौन चाहबू तौन इच्छा हम पूरी कर सकी थे। हम इच्छाधारी जलपरी है, हाँ, टेंशन मत ले। तोहे हगे वाली समस्या बाटे, तो जा, आज से जौने चीज से तोहार बूढ़ा नफरत करत हैं, तोहे हगे पाते बिदा, उहे चीज लेवे बिना लोग तरसही। ऐसन का करबू, जौन सब हमरे लैटरिन के लेवे बिना मार करही? ए बड़की जीजी, हमरे पास जादुई शक्ति, वो जादुई शक्ति हम तोरे अंदर दे देते हैं। जब तू लैटरिन करबू, तब वो लैटरिन सोना में बदल जाए। अब तोहे केहू धिक्कारे न, बल्कि तोहे इज्जत सम्मान देही और तोरे लैटरिन के लेवे बिन लोग मार करही। सच्ची में बहिनी, ऐसन हो सकत है कि लैटरिन सोना में बदल जाए? जौन हमें सब अपमान करत है, हमार सासू अम्मा घरे से निकाल दी, हमारी इज्जत सम्मान करही। हाँ बड़की जीजी, आज से ऐसे ही होए। जब तू लैट्रिन करबू, सोना में बदल जाए, लोग तोहार इज्जत सम्मान करी और तोरे लैट्रिन के लिए बिना मार करी। बहुत बहुत धन्यवाद तोहार बहिनी, बहुत बहुत धन्यवाद। अगर ऐसा होई गया तो हम फिर से अपने घरे में रह सकी थे। हाँ, हम जिए चाहित बहिनी, हम जिए चाहित, बढ़िया बढ़िया वीडियो बनावे चाहित। बहुत बहुत धन्यवाद। तथास्तु बड़की जीजी, और लौट जा अपने घरे, जा, तथास्तु। ए बहिनी, आज तो हमार लॉटरी लग गई, लॉटरी। हाँ, जौने चीज से सब हमसे नफरत करत रहन, सासू अम्मा मन घरे से निकाल दीन, अब वही चीज लेवे बिन सब मार करी। चलो, मजे आ गए, मजा आता, हमें खेते में जाए के न पड़े हगे बिना, सब वही हमरे घर में से लूट मचाई ले ही। अरे बहिनी, खूब बढ़िया बढ़िया पकवान बनाऊ, खाबा अब हगब। हाँ, अब हमें कोनो दिक्कत ना है हगे पादे में। ला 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 ला, अहे, अहे। हाँ? सासू अम्मा, ए सासू अम्मा। ए, करे हक नैया, तोके हम मना करे रहे ना कि हमरे घरे दोबारा लौट के मत आए, अपन थोबड़ा मत देखाए। ये घर में तोर जगह नहीं बैठे। भाग यहाँ से, कितना भी लौट के हमरे घरे। सासू अम्मा, एक बार हमके माफ कर दा, हमरे ऊपर भरोसा रखा, दोबारा ऐसन गलती ना होए सासू अम्मा। अब हम खाना पीना कम कर देबे, ज्यादा ना खाबे सासू अम्मा, एक बार हमके माफ कर दा। अच्छा, माफ कर दे, अब ना खाबू तू। अरे बोकड़िया, दिन भर मुँह चलत रहा था, कैसे हम मानी कि ना खाबू तू? हम वादा करते सासू अम्मा, हम ना खाबे ज्यादा अब। विश्वास कर लेत हई। और जो हगे मूते दुआरे ना घरे में, तो फिर खैर नहीं, एक पारी हम डंडे डंडा खदेर के भगाउब, दोबारा फिर आवे ना देब अपने घरे। चल घरे में। देखत हो बहिनी, इतनी निघरघट, इतनी निलज बा कि फिर लौट के ही घरे चली गए। के कहे रहे कि हमरे घरे दुआरे मत आने, टंगरी तोड़ देबे। तवन देखा, न डर बा, न कौनो लाज शरम बा है, फिर लौट के आए हमरे घरे। इतनी पारी गंदगी मचाई मोटकना, तो मारा उनका टंगरे टूट जाए। हाँ, हम तो कहे बहिनी गई भाई, अब लौटबे न करे, कहीं बूड़ी धसी जाए हुईं। कुछ दिन बाद। अरे रे मोरे मैया रे दादा, बहुत जोर परेसर आए बाटे। कहाँ करी, किधर करी, समझ में नहीं आता। अब के जात ना पीछे, यही चलते अगवा बैठ जा बहिनी, रस का घास फूस बाटे। हाँ, यही बहिनी कह लेता, बहुत जोर परेसर आए, कहीं धोती जम ना हो जाए हमरे। रे माई, रे माई, रे दादा, निकला, निकला। बहुत राहत मिला पेटे में, कितना आराम, कितना सुकून फील होत बाटे। नाहीं तो से पेटवा में गैसिया गुड़गुड़, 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 गड़गड़, गड़गड़, गड़गड़ मचावत रहा, मिमोर, मिमोर मार पिरात रहा ऐंठ, ऐंठ के। अब वही रची राहत मिला है बहिनी। चला बहिनी, पेट खलियाई, अब चली हाली घरे, बहुत टहल बाटे हमके। हाँ। अरे रे मोरे मैया रे दादा, ये हमार टटिया कैसन चमकत बाटे, एकदम सोने जैसा। कहीं हम सोना त नाई हग दिया बहिनी। अरे ददई रे ददई, सही में बहिनी जलपरी मैया के त आशीर्वाद नाई हुए, कहत रहन कि सब लूट मार कैले ही तोरे टट्टी बिना। अरे ददई ददई, ये त बहिनी हम लगत सोना हग दिया। बहिनी अगर केहू देख ले तो एके उठाए ले जाए, नहीं ऐसे ना होए देबे, एके चलते माटी डाल के ढाँक देबे। संझा के आउब हम लेके जाबे। हाँ, हम बहिनी हगे है इतना मेहनत से, तो हमार सोना होए कि दूसर के फायदा उठाए। चला बहिनी ढाँक देहे है, अब संझा के आउब हम अपन ले जाबे। हाँ, अपन अनाज खाए थे हम हगे है, अपन सोना ले जाबे कि दूसरे के देबे। ई हगे पे तो कितना बवाल भवा हमरे घरे बहिनी। ए बड़की जीजी, का होई गया? कैसन टट्टिया के ढाँकत हऊ? ए चटकीला बहिनी, टट्टी करे के बाद ढाँक दे चाहे, ताकि बदबू गंदगी इधर उधर ना फैले। टट्टी ढाँके से ना बीमारी नाहीं फैलत। या शुरुआत करे हो बड़की जीजी। बहिनी ढाँक दे, अब जल्दी घरे चली जाई, नहीं खड़ी रहबे तो सब शंकाई जाई, आके देखबो करी और उठायो ले जाई हमार लैट्रिनिया। चली बहिनी देखी, हमार लैट्रिनिया बा है कि केहू उठाए ले गवा। रे दादा, रे दादा, केहू उठाए ले गया हो तो हमार घाटा हो जाए। अरे रे मोरे मैया रे दादा, हम तो सही में सोना हगे बाटी। ले चलते बहिनी बेच के अपने लिए झुमका बनवाओ, हार बनवाओ, मांग टीका बनवाओ, कंगन बनवाओ। अरे दादा रे दादा, बात लॉटरी लग गवा। चलते घरे उठाई के सासू अम्मा देखी बहुत खुश हो जाई। अब तो हम एके बेच बेच के हम सबे करोड़पति हो जाबे बहिनी। बहिनी केहू देखे से पहले हम अपन टट्टी लेके चली जाए अपने घरे। हाँ। अरे रे मोरे मैया रे दादा, इतना बड़ा सोना, बहुत चमकदार बाटे बदई। अब तो हम एकदम करोड़पति हो जाब, महारानी बन जाब। चली बहिनी हाली से अपने घरे जाके। सासू अम्मा, ए सासू अम्मा, कहाँ बाहू? इतनी टोकरी लेके आवत है? ए देखा हम का लेके आई है, देखबू तो खुश हो जाबू। सासू अम्मा जल्दी आवा। ए चली आ रे भीतरे मोटकी, का ले आई है देखी। लिया दे टोकरी में, का ले खड़ी है, कब से गुहार लगाए रहे हैं। अरे मोटकनी, ई का हो रे पियर पियर? सासू अम्मा, ये हमार टट्टी हो, टट्टी। का कह रे मोटकनी, ई तो टट्टी हो गई? भतार काटी ते अपन हगा पदा कुल हमरे हाथ में खिमाई दे है। ये एकदम भ्रष्ट हो गया का? गोबर भर गया तोरे बुद्धिया में। खाली दुआरे मुहारे हगत रहे भैंसिया, अब लिया के हमरे हाथ में खिमावत टोकरी में। छी, या, बदबू करत इतना घिन आवत है। का कह दे रे मोटकी भैंसिया, एकदम गंगा नहाए रे, फिर हमें दोबारा नहाए के पड़े। मारे समा घरवा दुअरवा एकदम भिरीन कह दे, नरक मचाई दे बा, फिर से हरकत उहे चालू कह दे भैंसिया। अरे सासू अम्मा, पहले एक दाई देखा था, देखा भले तो हमार टट्टी हो का भर, लेकिन ये अब सोना हो गया, सोना। का कह रे भैंसिया? अब ये हगनाट मुतनाट अब सोना हो गया बताई? अरे सासू अम्मा, पहले एक नजर डाला तो पहले देखा था टुकरिया में। ए वाह रे मोटकनी, ते तो सोना हगे लगे रे। अब तो हम सब अमीर हो जाबे एके बेच बाच के। पहली बार कुछ बढ़िया काम किहे रे मोटकी। चल अब हम बढ़िया बढ़िया पकवान बनाई तोके खियाउब, ते दिन भर हगत रहे ऐसे। से बेच बेच के घर दुआर कुल बनवा ले, गाड़ी घोड़ा ले लेबे। हाँ, हम ना एकदम राजा हो जाए महाराजा। ई कैसे भरे पतोहिया कि ते हगत पादत है कुल सोना बन जात बाटे? अरे सासू अम्मा, बहुत लंबी कहानी बाटे, ऐसे ना रात के समय हो भाई ना बताओ, दीवाल के भी कान होत है, बिहान बताओ। हाँ ठीक है। अरे ठीक बा रे, ठीक दुलरिया, ऐसे ते सोना हगा कर हम बेच बाच के खूब पैसा कमा लेबे। तुम दिल खुश कर दे समा पतोहिया। बनवारी हो, ए बनवारी। बड़की जीजी बहरे आवा हो, बड़की जीजी। अरे बनवारी माई कहाँ हो, बहरवा निकला। अरे अरे, तोहरे सब का है भैया? कैसन हमरे दुआरे खड़ा है, मार हल्ला मचा गया है। बनवारी बेटवा, ज्यादा छुपावे कोशिश मत करा, हमें पता बा कि तोहार मेहरारू सोना हगत है, सोना देत है। अरे हम सब आए हैं कि ताकि ले चली तोरे मेहरारू अपने घरे ले चल के खिया पिया के हगाई। राजी होत है अच्छे से तो ठीक बा, नहीं तो। अरे चाची, एकदम पगलाई गई हो का? केहू इंसान कैसे सोना हग सकत है? अरे बनवारी भैया, हम खुद देखे रहे बड़की जीजी के टट्टी करत, और वही बगल में हमहू बैठी रहे। जब वो टट्टी करी ना तो उनका टट्टी जवन हउए कि सोना में बदल गए, ओके माटी से झाँक दीन। हम खुद अपने आँखी से देखे रहे। अब जिज्जी कह दे अच्छे से चल के हमरे यहाँ टट्टी करें। अरे मोरे मैया रे दादा, जौने बात का डर रहा उहे होई गया। तो सबके घरे हगत हगत तो हमार हालत खराब हो जाए। रे दादा रे दादा, अब का करी हम? हाँ बनवारी बेटवा, अपने मेहरारू कह दे तनी हमहू सबे थोड़ा थोड़ा सोना दे दे, मतलब टट्टी दे दे आपन, ताकि हमहू सबे ओके बेच बिकिन के अमीर हो जाई। से भूखमरी से मरे से अच्छा बा बेटवा कि रची सोना मिल जाए, ओके बेच बिकिन के आपन खाना पीना तो खवाए, राशन पताई तो घर में आए, अच्छे से कपड़ा लत्ता पहनाए। ते भी तोहार मेहरारू भैया अब तो सोना के फैक्ट्री है, फैक्ट्री। एक दुइ बूंद गरीबन के दे देहे से कौन फर्क पड़े उन्हें? हाँ बनवारी भैया, अगर राजी नाई होता तो हम पुलिस के फोन कइ देबे। एकरे बाद सोच लिहे, तोहरे मेहरारू पकड़ के ले जाए, उहीं जेली में मार मार के उहीं हगवाए सोना। ठीक, ठीक, ठीक बा, आप लोग पुलिस के फोन मत करें, हम सबके घरे चल के टट्टी करबे। लेकिन ओकरे पहले हमें कुछ खियाए पड़े आप लोग के। हमें खियावत जाबे तबे हम टट्टी कर पाउब, नहीं तो हम टट्टी ना कर पाउब। हाँ, हाँ, हम सब राजी है, हम सब खियाउब जौन खाबू। ठीक, ठीक बा है। कुछ दिन बाद। बनवारी के माई, ए बनवारी के माई, कहाँ हो? अरे प्रधान जी, आज हमरे यहाँ का बात है? अरे बनवारी के माई, सुने है तोहार पतोहिया सोना हगत है और पूरे गांव भरे के तू दिहू है। का हमसे कौनो गलती होई रहा का, जवन हमें नाई बुलाऊ, नाई दिहू हमके सोना? के घरे घरे जाए के तोहार पतोह शौच करे, हमरे घरे नाही आए, का बात हुई? अरे प्रधान जी, ऐसन कौनो बात नाई बा है। अब हमार पतोह सोना नाई देते, नॉर्मल टट्टी करत, नॉर्मल। एक मारी नहीं देहे सब केहू के सोना। अरे बनवारी के माई, का बात करत हऊ? हमें नाई दे चाहत हऊ, उही मारी बहाना करत हऊ का? अरे प्रधान, तोहे ना यकीन होता तो आ देखा दुल्हनिया अबे ताजा ताजा करे बा है, ना यकीन होता तो उठाए के लेके जा। हाँ, अबही ताजा ताजा है। अरे वाह रे वाह, ये तो सोना एकदम पियर पियर लगत चमकता है। के ले चलते ही हम बेच के अंगूठी और चैन बनवाओ अपने बिना। छी, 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 ई त सही में एकदम टट्टी हो, टट्टी, पूरा बदबू करत बाटे। ई सोना वोना कुछो नाहीं हुए। या। प्रधान जी, हम तोहे कहत रहे ना कि दुल्हनिया हमार अब सोना हगब बंद कर देहे बा है। हमरे नसीब फूटा रहा कि इतने देर से आए हैं। हमहू पहले आई होइत त हमहू सोना पाइत। छी, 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 टट्टी। अरे बाप रे बाप, बहुत बदबू आवत बाटे। हम तो मैला छुई ले, हमरे पूरे शरीर से बदबू आवत बाटे। छी, अब त हमें गंगा नहाए के पड़े, अपने आप के पवित्र करे के पड़े। या। अरे दुल्हनिया, तोरी टट्टी कैसन नॉर्मल होई गवा? पहले तो सोना करत रहे, कैसन नॉर्मल टट्टी करे लगे अब? सोना हगत हगत कैसे सामान्य टट्टी करे लगे रे दुल्हनिया? ए सासू अम्मा, सोना वाला टट्टी से हम बहुत परेशान होई गए रहे। हम घरे में से बाहरे जहाँ कहीं निकलत रहे, सब हमरे ऊपर टूट पड़त रहे। हगा, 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 ई खाई ले, ऊ खाई ले, हग दे रच के, हमरे घरे हग दे, हमरे घरे हग दे। हम एकदम परेशान हो गए, एकदम थक चुकी रहे सासू अम्मा हगत हगत। हम बहुत परेशान हो गए, तो एक दिन हम वहीं गए जहाँ हमें जलपरी मैया आशीर्वाद दे रही। हम जलपरी मैया से कहे कि हमसे, हमरे ऊपर से आशीर्वाद हटाए ला। हम बहुत परेशान हो गए, पूरा उनके हम अपन दास्तान सुनाए। तब कहिन, "ठीक बाटे बिटिया, फिर से नॉर्मल शौच करे लगबू।" हाँ, तब ऐसे नॉर्मल करे लगे अम्मा। अरे वाह दुल्हन, अब तो बाहरे भीतर निकले के कौनो जरूरत नहीं पड़े। जितना तू सोना हगे रहो, कुल बेच बिकिन के चलते बढ़िया घर बनवाओ, लेटरिन बनवाओ। हाँ, तू ही घर में रहो, सारी सुविधा वही घर में कइ देते। अपन खाओ, वही घर में टट्टी की लेटरिन में। हाँ, अरे वाह दुल्हनिया रे। सच्ची में सासू अम्मा, हमरे खातिर घर में लेटरिन बनवाबू? हाँ, हाँ, दुल्हनिया, वही घर में बनवाओ, वही अंदर में बढ़िया बढ़िया बनाए खाए, वही टट्टी करे लेटरिन में अपन, कौनो दिक्कत नाहीं बाटे। अब तो तै नॉर्मल टट्टी करे लगे है, अब के तोके छीनो झपटी न करे, ना हमरे यहाँ करे, हमरे यहाँ करे। तबे दुल्हनिया जवन भवा अच्छा ही भवा। तो भैया, बहनी, बाबू, दीदी लोग, अगर आप लोग के हमारा वीडियो अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए और ज्यादा से ज्यादा हमरे चैनल पे सपोर्ट करिए। अब बारी हुए कमेंट करे वाले भैया, बहनी, बाबू, दीदी लोग के नाम लेवे के, तो सबका हम नाम ले लें। तो आज का पहला कमेंट है रंजन कुमारी का। इन्होंने लिखा है, "बहुत बढ़िया लुक है" और लवली लवली हार्ट भेजा है। बहुत बहुत धन्यवाद बहनी आपको कमेंट करे खातिर। यही तरह हमारा वीडियो देखत रहा, अपन प्यार, सपोर्ट, आशीर्वाद बनाए रहा। अगला कमेंट है निकिता निषाद का। इन्होंने फनी इमोजी भेजा है, तो बहुत बहुत धन्यवाद बहनी आपको भी। अगला कमेंट है सुधा मिश्रा का। इन्होंने लिखा है, "प्यार का वीडियो", लवली हार्ट भेजा है। बहुत बहुत धन्यवाद बहनी, यही तरह हमारा वीडियो देखा करा, अपन प्यार आशीर्वाद बनाए रहा हमरे चैनल पे। अगला कमेंट है अनुभव केसर का। इन्होंने लवली हार्ट भेजा है, फनी इमोजी भेजा है, तो बहुत बहुत धन्यवाद आपको भी भैया। अगला कमेंट है दिलीप गुप्ता का। इन्होंने लिखा है, "वेरी नाइस", लवली हार्ट भेजा है, बहुत बहुत धन्यवाद भैया। इस तरह हमारा वीडियो देखे खातिर आपको भी बहुत बहुत धन्यवाद। अगला कमेंट है नीरज निर्मल का। इन्होंने लवली हार्ट भेजा है, बहुत बहुत धन्यवाद भैया। अगला कमेंट है नैन्सी मॉम ब्लॉग का। इन्होंने लिखा है, "आप बहुत सुंदर भजन सुनाए हैं", तो बहुत बहुत धन्यवाद बहनी हमारा वीडियो देखे खातिर। अगला कमेंट है सुधा सिन्हा का। इन्होंने लिखा है, "बहुत ही सुंदर वीडियो", बहुत बहुत धन्यवाद बहनी आपके। अगला कमेंट है, इनका नाम है सास बहू ब्लॉग इनके चैनल का, तो इन्होंने फनी इमोजी भेजा है, लवली हार्ट भेजा है, बहुत बहुत धन्यवाद बहनी आपको भी। अगला कमेंट है शिवम गुप्ता का। इन्होंने लवली हार्ट भेजा है, बहुत बहुत धन्यवाद भैया आपको हमार वीडियो देखे खातिर। इस तरह अपन प्यार, सपोर्ट, आशीर्वाद बनाए रहा। अगला कमेंट है अयान इस्लामिक का। इन्होंने लिखा है, "नाइस", तो बहुत बहुत धन्यवाद भैया कमेंट करे खातिर। अगला कमेंट है वरुण कुमार मौर्य का, इन्होंने फनी इमोजी भेजा है, बहुत बहुत धन्यवाद भैया आपको भी। अगला कमेंट है सुषमा त्रिपाठी का, इन्होंने लाइक भेजा है, लवली हार्ट भेजा है, बहुत बहुत धन्यवाद सुषमा बहन आपको भी। इन तरह हमारा वीडियो देखत रहा, कमेंट करत रहा। भैया बहनी बाबू दीदी लोग, अगर किसी का नाम छूट गया है, नहीं नाम ले पाई हूँ, तो उसके लिए आप बुरा मत मानिएगा। हमारे वीडियो में कमेंट करिए, अगले दिन जरूर आपका नाम लिया जाएगा। भैया बहनी बाबू दीदी लोग, आप लोग यही तरह अपन प्यार सपोर्ट आशीर्वाद हमारे चैनल पे बनाए रहा, वीडियो देखत रहा, कमेंट करत रहा प्यारा प्यारा। आप लोग के एक कमेंट करे से हमार हौसला बढ़त है कि भैया बहनी बाबू लोग हमार सपोर्ट करते हैं, उन्हें हमार वीडियो पसंद बा। हम ज्यादा से ज्यादा कोशिश करी कि अच्छा से अच्छा वीडियो हम आप लोग के पास ले आई। भैया बहनी बाबू दीदी लोग, सबको नमस्कार। फिर मिलूंगी एक नेक्स्ट वीडियो के साथ, तब तक बाय।